का बे ललउआ, ए कहाँ जाता है बे? अरे यार, हमरे बाबू बे बिगड़ा है, कहा था सुबेरे कल तक घूमत रहा थे हम। सारे कुछ काम करते ना है, कहें जा लकड़ी काट लिया ठंडी के। लकड़हारा का बे तै? लकड़हारा ना हो, चूतिया ससुर बाबू है, जानता है, बुढ़ापा आदमी है, ठंडी में उनके जड़ा था। जड़ा से लइ जा लकड़ी तपवा, कौड़े तपवा जा। वो मऊ सोचत ही। चली का, कहाँ कटबा लकड़िया? सोचत ही प्रेमचंद वाले में लकड़िया, बबुआ जौन बाटे ना, वही में काट ले। बहुत हरामी बा प्रेमचंद बा। अरे हरामी जब जान पाए तब तो। एक काम करा, आवे चला, हम ऊपर हम चिन्हबा ना करी तो बताए देब, हम ना चिन्हत रहे। तोड़ के आवा, मऊ काट ले, काम हो गया दोनों जने। हो जाए ना? चल ठीक है। अबे प्रेमचंदवा के नियत बाटे पेड़वा। चाहे जेकर होए काट ले यार, प्रेमचंदवा के लिखा है का? काटे से मतलब है बस। कबे बड़ा काटा बा बे। कबे तई चढ़बे, हम चढ़ी? चढ़ जे, चढ़ जे। चढ़ जाए हम? चढ़ जे, तै काट, तब से थक जाए, बताए ना। हाँ, चल। ये हम पकड़ाओ। खेल तो आज के। खेला ही पड़े। अरे सारे। खेली का बे? लगाओ। अबे, कितना वजन आवे? अरे सारे। बहुत ज्यादा। देखा पादा जी। ई सार चढ़ गया पेड़े, जब तक ई लकड़ी काटे, तब तक हम सोचे कंडोए बटोर ली का। वैसे भी लकड़ी काटे में इतना मेहनत लागे, सारे के काटे। चलिए, हम तब से कंडोए बटोर ले, जल्दी काम हो जाए हमार। ये कहा थी दिमाग के काम जो नहीं था। सस्ते के सस्ते, न मेहनत लागे न कुछ। एक माचिस तीली लगा दे, साला रात भर तापे। चलिए भरिए। कबे ते लकड़ी काटे आया है, छेड़ी की व्यवस्था करे आया है बे? कबे बताओ, छेड़ी बरे व्यवस्था करता है कि अपने बरे लकड़ी काटता है? सारे छेड़ी की व्यवस्था ना करते ही, लकड़ी की व्यवस्था करते ही, चूतिया सारे। चल बस कर, उतरिया, बहुत होइ गए। देख आप, भर ली ने एक कंडा, देख, एक बोरिया कंडा भरे ही। बे, वहीं जाते बटोरत रहे, हमहू हगई जाई थी, हमरे वाला चाहे बटोर ले है। सारे त हमसे जरत है, ई बरे हमका ऐसे बतावत है का? जौन दतुइन सुटुकी अस तोड़े ऐसी अपन कान खोदबा कि अपन ओका खोदबा ससुर? आवत है सारे तो का बताई थे, हम ऐसी खोदे थे, ऐसी खोदे बताई थे। ससुर नहीं तो दो ठे सुटुकी तोड़ ले या बतावत है हमका। देखा था बिना मेहनते के, देखा। हगा बटोर के बतावत है कि अरे ससुरा, ई मनई खागा थोड़ी अटाए। चुप रहो। कैसे के आदमी है बे? बांध बे जल्दी, अबे प्रेमचंदो आ जाए फिर चक्कर में हम फंस जाबे। बांध जल्दी। अरे देखत ना है, तब तक बांध ले। जब दिल न लगे दिलदार हमार गलिया जाना, जब याद सताए यार हमार गलिया जाना। कबे प्रेमचंदो गाना के माध्यम से बोलावत है, भाग चल। हे देखा यार, कटी कटान लकड़ी मिल गया है। हम सोचत रहे काटे के तापे उपे के मुला कटी कटान। भगवानो सोचत हैं यार, छप्पर फाड़ के देत हैं लकड़ी उकड़ी यार। चला ले चलते हैं यार, तापब मिली है, फ्री की लकड़ी मिली नहीं है। तोका कहत रहे ना बे कि हमार लकड़ी सारे ते काटत रहे, बिने होते अगर, ती सार प्रेमचंदवा आए होते, बच गए होत लकड़ी हमरो। अरे तो हम काहे बिनी बे, हमार तो बची है। हमार बिने ना यहाँ भाई, आधा हमका देख पड़े कंडा तोका। आधा देख पड़े? हाँ, आधा तो दे देबे ताकि हमार काम हो जाए घरा ना। जाने बे, हमरे बाबू कहत रहे ना, जाबे के बाद घरे बिगड़बो करी, दे दे आधा ते, आधा हम ले ले। अरे ससुरो, तब इनवत कहत रहे, इन तो हमरो वाला बा। अब एमा काहे बाटी? वही गड़हिया में हमरो वाला बा, जा लाइ ले तापा, तू होता घरो वाला। ससुरो नहीं तो, तब तो कहत रहे हमरो वाला बा, आवा लाइ ले। आज से जा रे, जा, तोहार हमार दोस्ती टूट गए, सारे दोगला आदमी, सारे दोस्त होत हैं, बताओ।